केतना हमार बड़की जिज्जी देखत ही घाम बतास होला, तनकी तोहरे दुअरवा पे पेड़े के छाहा रहल, तनकी छाहाए चली आइल। आ मड़इया घरा हो हमार बड़की जिज्जी, बड़ी ठंडी रहल, बहुत नीक लागल। यह गरमिया भर मड़इया बहुत मजा देले। उहो हो हमार बड़की जिज्जी, रोज रोज तोहरे घरे आइल, छाहवा के मारे जे देखत होई, वो देखि देखि जरत होई। तू जौन दखिनहो बहिनी बाटू, हमरे दुआरे हमरे घरे आवत बाटू, हम कौनो एतराज न, देखवैयन के एतराज भइले से का हमें फर्क पड़ाला? आ जानती हउ हो हमार बड़की जिज्जी, झुरुर झुरुर तनको हवैया चलेले तोहरे दुआरवा पे लागेला। जानती बाटू हमार घर गाँव में बाटे, चारों तरफ से घर दुआर बन गइल बा, तनको हो हमार बड़की जिज्जी हवा बयार जाबे न करत, वह जे रहल ते पकुसी जाला गर्मी के मारे। का बताई हमार बड़की जिज्जी, हमरे त गर्मिया के मारे देहिया चुनचुनाए लगैले, अमहौरी अमहौरी होवे लगैले, काटा उटा लगैले। का करबू दखिनहो बहिनी, इतना गर्मिये परत बा, इतनी बेर मनइन के ढेरे अमहौरी फोड़ा फुंसी निकरैले। सही तो बताई हमार बड़की जिज्जी, यह गर्मी में पक्का घर ना मड़ैया रहा, बड़ा सुकून मड़ैया में मिलाला। सुकून तो रहाला दखिनहो बहिनी हमार, लेकिन तो जब आनी पानी आवल तो जियरा हमार डेरात, तो विधई में रहाला कहीं हमार मड़ैया उड़ी नहीं जाए। अच्छा बरसतवा होला ना दखिनहो बहिनी, का बताई हमार मड़ैया ने चुआइले इधरियन उधरियन। हाँ तो हो हमार बड़की जिज्जी, यो बात तो सही कहते हो। ये हमार बड़की जिज्जी, दुइये कमरा पक्का बनवाए दे, कुल सर सामान पक्के घर में धरा रहा, मड़ैये घर में। हाँ हो हमार बड़की जिज्जी, देखा मड़ई घर ललका बहिनी के रहल, देखा आग लग गई रहल, जरी गई रहल कर मड़ई, पक्का घर रहल तो ना आग लग पवली होते। उहे कुल हो दखिनहो बहिनी सोचत बाटी, हमारे झिनकुआ के पापा कमा माई के देते ते एक आध घर दुआर बनवाए ले, तक आधा दुई रूम। कोहो हमार बड़की जिज्जी, हउ ललकी की नहीं कौनो मेहरारू जाती है? हाँ, ये दखिनहा बहिनी तो ललका की नहीं लौकती है, लेकिन ललका तनी पर काने काहे बोलती नहीं, चलती नहीं ना है। ए ललका, ललका बहिनी, ए ललका बहिनी, कहाँ जाती बाटू दबे पाँव? कहीं ना हो दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी, का करी, गरमिया तनी पड़त बा, घर में रहत रहत पकुसी गई, तनिकी सोचली खेतवा बरिया जाए के टहरी आई। ये तनी बे ललका बहिनी, तू बोलतू चलतू हमनन से ना काहे? कौनो गलती बेजा हो गइल बा का हमनन से, काहे ना बोलतू चलतू? नाही हो हमार बड़की जिज्जी, हमरे बड़की जिज्जी दखिनहो जिज्जी से कवन गलती बेजा होई? कौनो गलती बेजा ना हमार बड़की जिज्जी, का करी, इतनी बे थोड़ी घर परिवार से बहुत आत्मा दुखी बा हमार। वह नंदिया जवन हमारी आई बा, 6 साल से यही परली बाय। आ हमार नंदिया हमार बड़की जिज्जी अटीदारी पटीदारी करैल हो हमार बड़की जिज्जी। इतने दिन से हम खाना बना बना देत रहनी, आ बैठे बैठे खाती रहली है। का करी हमार बड़की जिज्जी, अब हमारे जियरा के जरले छोड़ दिही बाटी, 4 दिन से नाय बनावत बाटी, चूल्ही दुआर हिरकते ना है। हमार बड़की जिज्जी जानती बाटू न, हमरे एको न लइका न बच्चा, हमरे नंदिया के जानती बाटू 20 गदहरा हयन। हमार बड़की जिज्जी भगौना के भगौना भात दाल बने के धई देला, पता न चलल का होई चले, इतने जल्दी उ छूमंतर होई जाई। दिना भर कुल मुर्गियन की नाई खात रहिए, त मोर जियरा बड़की जिज्जी हिजाई गेल रहल, खिझिल होई गेल रहल, तब 4 दिन से ना चूल्ही दुआर हिरकत बाटू। तब हो हमार बड़की जिज्जी बहटिया के खेत खरियान देखे के बहाना परल रही रही धरे। हाँ ललका बहिनी, बड़की जिज्जिया के लगा आए के बैठी जायल करे, यहाँ के आवे जाला, यहाँ तक के अइबो जइबो ना करत गाँव गाड़ा के मनई। देखे जो ता हम आए के दिना भर बैठल रही बड़की जिज्जी के हेन। का बताई ललका बहिनी, तोहरे नंदिया के हम खूब बढ़िया से जानत बाटी। का बताई, बहुत ही खतरनाक मेहरारू बाटे। आवा ललका बहिनी बैठा, एक आध गाना गीती होए, आ मूड फ्रेश होई जाए। जाए दे तू घर दुआर के टेंशन लेके मरबू। ज्यादा हमार ललका बहिनी सोचबो मत कैल करा, जानत बाटू एतनी बेर देखा मनई कुछ सोच लिया त बाटा त हार्ट अटैक आई जात बा, मनई मर जात बाटे। ऐसे ज्यादा तू सोचबू न तोहरो हार्ट अटैक आई जाई, मर जाबू। हे दखिनहो जिज्जी, ई का बोलती बाटू? हम जिए खातिर पैदा भइल बाटी कि मरे खातिर पैदा भइल बाटी? हम तो भगवान से अमर के घड़िया पी के आल बाटी, हम तो ना मरब इतनी जल्दी। बढ़िया है हमार ललका बहिनी, तू 200-400 साल बरिस जिया। पता न कान काहे ललकी दखिनैया मोरे आजू है दहिनी अखिया बहुत फरकती बाय। कुहू हमार बड़की जिज्जी, तहार शुभ वाली है कि अशुभ वाली बाय? हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, जब ई आँख फरकले हो हमार बड़की जिज्जी, केहू केहू के खुशखबरी देले, केहू केहू के दुख खबरी देले। तो नन्हो दुल्हन जवान बाटा, एक अठी लोग ढन ढन पढ़ाए लिया। नाई हो हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी सही कहती बाटी नी। कहियो अजमाइश कैले हो कि ना हो हमार बड़की जिज्जी? नाही, कहियो तो अजमाइश तो ना कैली है। तो हाँ हमार बड़की जिज्जी, आज अजमाइश करत, देखा तो शुभ का संकेत देती बा कि अशुभ का संकेत देती बा। पिया नीक नहीं लागे मड़ैया में, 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 पिया नीक नहीं लागे मड़ैया में। एक महला बनाएगा फैशन में, एक महला अरे मोटकनवा, ते बैठ के गाना गावती है, तोर माई गुजर गईनी। आय, गुजर गईनी? कहाँ गुजर गईनी? मरि गईनी, मरि गईनी ये मोटकनवा के माई। हे झिनकुआ के पापा, वही तोहार माई मरि जाए, हमार काहे माई मरि जाए? अगर हमार गाई बजाई में तुहे ना पोसात, त कहि दे, ए मोटकनवा, मत गावल बजावल कर। अब का ई नया अथुआ करत बाटा, तोर माई मरि गई, तोहार वही माई मरि जाए। आज के बाद कहे मत हमरे माई के बारे में कुछ। का बा? अरे दादा रे दादा, सही माई गुजर गए। अरे हमारे अम्मा हो, हो, हो। हे हमार बड़की जिज्जी, तुहा त पहिले पहुँचे के चाही, लेट मत करा हमार बड़की जिज्जी। जतना तोहरे माई गहनवा गुरियावा रहल, नहीं तोहर भौजी धैली, उ तो तोहार हक बाय। हाँ हो हमार बड़की जिज्जी। हमार माई मर गई तो नंग गहनवा गुरियावा के भागत बाय। अरे हमार माई हो, तू लवटी आउ तू हो हमारी अम्मा। कुल हमार भौजैया हमरे अम्मा के बढ़िया से सुइया दवैया करौले होती रे बहिन, हमारे अम्मा 100 साल जियली होती। चल ले मोटकनवा, चलू। कहाँ ये बनवारी बाबू, कहाँ मोटकनवा के लिया के जाता बाटे? काहे मोटकी रोवती गावती बा चिल्ला चिल्ला? सुन ला बूढ़ा, सुन ला, तोहर करेजा जुड़ा जाई। रोज हमरे माई के मनावती रहलू, एकर माई जौने दिन मर जाई, हमरे घर में सुख शांति आई जाई। तब का, तोर माई तो सिखौती पढ़ौती तोके रहल, जितना तोके भर है तोर महतारी उतना भर चलू। अरे अम्मा, आज त चुप रहती, आज मोटकनवा के अम्मा गुजर गईनी, एके लिया के जात बाटी एकरे नैहरे। आय, मोटकनवा के अम्मा गुजर गईनी, कैसे? ए बड़कू जाने, अगर ठीक स्कॉर्पियो बुक करा, आ हमने चला लदिफन के, हमनो चला, बड़की जीजी कैसे जइहे अकेले? अरे हमारी अम्मा हो, नैहरवा अइले के बाद हो हमारे अम्मा, तोहार करेजवा सूपे भर के होत रहल अपने बिटियावा के देख के हो हमारे अम्मा। अरे हमार ललकी दखिनहिया रे, अब हम अपने नैहरवा जाब त कौने अम्मा के बलाइब रे ललकी दखिनहिया? अब के हमार आदरवा सेउआ सतकरवा करी ए ललकी दखिनहिया? चल मोटकनवा, चलू, चलू। हे झिनकुआ के पप्पा, बिहान चला, देखत त बाटा, जानत है हमार तबीयत ठीक ना रहल, न वह जाब रोइब गाइब, कुछ खाब पियब ना त बीमार परि जाब। अब बिहान लहसिया परवाहे लइके जइहे हमरे अम्मा के। जा हो हमार बड़की जिज्जी, रोइ रोइ के गाँव गाड़ के जनाए दिए बाटू, ना जाबू त कुल मनैया गरियाए के घा जइहे हमार बड़की जिज्जी कि मोटकी भैंसिया की अम्मा मर गई, नैहरे जाए भर के मोटकी भैंसिया ना भइली। चला अच्छा बनवारी, चला आवा। रुक जा झिनकुआ पापा, देखी का फोन आवत बा कान कहाँ से। का? अच्छा, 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 हमरे अम्मा कुछ ना भयल है? नाही, अरे हम जानत रहनी कि हमारे अम्मा कैसे इतने जल्दी मर जाई, हमरे अम्मा के कुछ ना होई। जब तक हमारे अम्मा अपन गहनवा गुरिया अपने बिटियावा के ना सौंप देबी, तब तक कुछ ना होई अम्मा तोरे। का भयल? अम्मा तोरे ऊपर कौआ बैठ गया लाल? अरे हमारे अम्मा, हमार जियरा सुखाई गल, एकदम झूर होई गल लाल। अम्मा का बताई, हमरे देह तनको जनवे परान जैसे ना रह गया लाल। चला ठीक है हमारे अम्मा, तू बतियाई ले लो, हमरे करेजवा के तसल्ली मिल गल हमारे अम्मा। लेकिन देखा हमारे अम्मा, दोबारा ऐसी ना फोन करके मजाक वजाक करवाया, जल्लू नहीं तैसे हार्ट अटैक आई मर जाब कहियो, ऐसे कहबू तो। का भयल हो हमार बड़की जिज्जी, बड़ी खुश लागत बाटू? उ ललकी दखिनहिया, हमारे अम्मा खेते से आवती रहली ना, हमरे अम्मा के ऊपर कौआ बैठ गया लाल, तो सब कहत कि अपने बिटिया के फोन कर दा, रोए गाय देई, भेउआ मिट जाई। लेकिन जान ला हमार बड़की जीजी, तोहरे आँख फरकबा निक ना बाय। तोहरे आज देखा आँख फरकत रहल, आ देखा आज रोवे गावे तू लगल हुए, तुहे दुख खबरी मिल गयल। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब, कमेंट करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।